ससुरे से नैहर ना जइबै बलम, 100 नंबर बलइबै। ससुरे से नैहर ना जइबै बलम, 100 नंबर बोलइबै। जब तोहरी अम्मा करथी झगरवा, जब तोहरी अम्मा करथी झगरवा, ओनहू का और बहलइबै बलमा ससुरे। जब तोहरी अम्मा करिहैं झगरवा, जब तोहरी अम्मा करथी झगरवा, ओनहू का और जरइबै बलमा, नैहर नाही जइबै। ससुरे से नैहर ना जइबै बलमा, 100 नंबर बोलइबै। जब तोहरी बहिनी करिहैं झगरवा, जब तोहरी बहिनी करिहैं झगरवा, सासू का खूब भड़कइबै बलमा, नैहर नाही जइबै। बाँसिया के डंडा उठइबै, मोटकनौ तुहका नैहर भेजइबै। बाँसिया के डंडा उठइबै, मोटकनौ तुहका नैहर भेजइबै। भतार काटो नहीं के मोटको भैंसियो गदहियो। ई नाई कि खेते मा धान होई गे बाटे कि जाई सहादा कटाए लाई ललकी दखिनैया कुल का लइके बटुअर के, कुल इनका काट लावे, गिराए दिए, कुल पीट उठे, धान सिरजे उठे। वका नाई, बसिया का थरिया भई, सुबेरा भइन कौआ नाई बोलिस, लइके बैठी यहाँ पियले हमार माई, हमार भौजी। इहे करे कहि दियो बस, चूल्ही में बैठ के, नैहर ना जइहैं। तोका भतार काटा हूँ, मार मार के नैहर पठाउब ना, जस चाही नाई। कतई भतार काटा नहीं के बदर बोनी लाग बाटे। जे कहूँ बरस जाए ना, तो आवा के सब धान खराब होई जाए। इनका नाई जनाए परत भतार काटो का कि लाओ गाँव देश के टोला पड़ोस के मेहरारून का बलाई ली, गेद गदहन का बलाई ली, जेकरे गोरू चौआ हुए कि बलाई ली, लइके जाई, कटाई पिटाई के लइके आई, कम से कम यहाँ न तसीर जे उठे, हैं, पैरा पाती तो ले दीन जाई बादी में। लेकिन इनका नाई, बस भई सुबेर एक थरिया पियला कहि दे इनका मोटका भैंसिया गदहिया का, अब बस ये बलमा नैहर नाही जइबै, नैहर ना जइहैं, ये भतार काटा नहीं कहीं बैठ के खटिया के तुर करे तुरिहैं हमार माई। देखा निरहुआ के मेहरारू के, सगरा भूसा सिरजे बाय आपन, आ दूसरे के मन से काट काट के पीट पीट के लइया लइया आपन सिरजे लिहिस। अब दूसरे के मन से काट काट के लात बा, चौवन का चारा खवावत बाटे, लेकिन इनका भैंसिया गदहिया जतना भूसा रखा रहा है, कुलिन भूसा वराए गइस पूरा डेहरी भर, पूरा भूसा वराए गवा। अब नाई बचा बाटे, इनका माई के नाई सुझाता है कि हाँ लाओ कम से कम बलाए सबका कटाई पिटाई के धइली सिरज ली आपन, हैं, लइ आवा करी चारा पानी, खाई लिया करे भूसा जवन बचा कुछ आए बा, भैंस बच्चा दे तो मन लाग जाई, हैं, खावे पियावे का, इनका नाई सुझात है। बस उहे मोबाइल ले लिया, नैहरे बतिया, भतारे से बतिया, उहे करे कहि दियो इनका बस, और कुछ करे के नाई बा। एक थरिया भई सबेर प्याला कहि दियो, अब बोल दियो तो चढ़ते बस लड़े कहि दियो, और कुछ नाई बा इनका जिंदगी में। जिंदगी इनका तबाह बा, तबाह। गऊ हमरे माथे, पर गऊ हमरे माथे, तो निभाई लियत हई। आ केहू घरे परी होतो ना, सगरा कचुम्मर निकाल लियत, मार के झाड़ लियत, सगरा मोटापा तहार, हैं? ते माँ उठ जाओ, आ जाए के खेते चली जाओ, टोला पड़ोस में मेहरारून का बलाए लिया, आ ओका जाए के कटाई के, आ पिटाई पिटाई के दुआरे लीप लाप लियो आपन, आ पीट पाट के सगरा धान झुरवाए सुखवाए के, आ ओका पछुआर बीन के अपन ओसाए के सब ओका बोरिया में भर भर के धई दियो, धई दियो, दराए उठे, ताकि चाउर धई उठे, थई उठे, जवन कि एक थरिया लेके दाल भात पियला थी ना दोनों चारों टाइम, तब पियलू बढ़िया से। हाँ? बुढ़न नहीं के। देखत हउ बहिनी लोग, यक्का आखर मुँहे से जूस ना इनके पटा कि हाँ, धान पाकी गए बा, कटावे के बा, सहादब का कैसा। अब का हम घबरा बैठे बैठे सपना देखत हई कि हम गए रहे हैं हुआँ खेत देखे धान पाक गए बा कि ना पाक गए बाटे। अब तक तो हम कुल कटाए पिटाए के धई दिए होइत धान। यक्का दाई कहीं ना भाई, सुबेर या कर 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 करे कह दियो बस। मटकनी भैंसिया, सपना देखे लागिस का? अम्मा, सहादब कटाए बाटे धनवा? हाँ, ठीक बा, हम कटाए लाउब अम्मा। हाँ। ए बताए हो तो अम्मा, अब तक हम कटाए पिटाए के धई दिए होई सब। तो बहिनी, एकरे दिमाग में गोबर भरा बा, गोबर। भतार काटी के। बता, हम बिना पाके से पहले इनका बताई दी कि धनवा पाक गए बा, जाए ताकि सपारी आवे सब। फूक ताप के धई आवे, जवन दुई बरिया, चार बरिया मिलैया बा, वो ना मिले। उठो, अब गई, सीधे चली जाओ अब। हाँ, गोबरौला से जौन मुँह बाय के ताकत यहाँ ना टुकुर टुकुर, गोबरौला बाय मुँह ताका ना, सीधे चली जाओ चुपचाप मार के। अब कुलिन का बलाई लियो, लेके जाओ, ओका सिरज लियो। देखत हो, बादर बोनी वैसे हुआ करते कर बड़े गरजत बाटे। महा जाती बस ये दो एक और खारी जाई थी। अब ललकी दखिनैया का, गोबराही का, पुरबाही का, कुलिन का बलाई लेबे, आ अपन कटाए का लेके चली आउब। भतार काटव नहीं के। इहै जान लियो बहिनी, मुँहे में कवर डारत दियर ना हुए कि चुरैलियन खान पहुँच जाई भतार काटी नहीं के। खाब पियब हमार एकदम पंछा पर गे बा इनके पंछा। जैसे दुई कवर लइके बैठब खाए, वैसे पहुँच जइहें बरमवन खान। का बना, का खाई, का हगी, का मूती। पियरक हमरे नरक बाय नरक एकदम से। मने ऐसे करे का चाही, नहरे में नहीं सास यहाँ। अरे करत ना है, हम घरे से बहिरे ले करत हई। आ उहे खेतवा में ना गए, गए हुए तन दिया खाए हुए तन, तब तक कटाई पिटाई दिए हुए तन। लेकिन ये कर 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 सगरा हमरे खाइन पे इनका आपत्ति घेरे रहत है। खाइन पे सगरा आपत्ति रहत इनका। बस बहाना हियरत हिन कि जाई देखी खात बा, का करत बा। या बड़की जीजी, केहू और का बला लिए होते तो सैरिया जात और जल्दी, लेकिन केहू और का ललका अलका का बला लिए उनका बूढ़ा के हाल। बूढ़ा तो हमरे खाए नाहीं दिया के पौतिन, तबे पानी लइया के दइहें अब्बे। हैं, सुबरही से गरियावत यहाँ, हम कहा लाव जाई बलाए कुल का कटाई दी, कहन है, ललकियो का कहन है, गोबराहियो का कहन है, हैं, चटकीलो काकी कहन, लेकिन केहू जनी अइबे ना करिन बहिनी। का करी, तोहरे समान आइ गया बहिनी, तोहरे सन बहुत बड़ी मेहरबानी बा हमरे ऊपर। बड़की भौजी, का वइहें, का वइहें ललका, का वइहें गोबरहा काकी? हैं, केहू ना आए भाई तोहरे खेतन, तोहरे बूढ़ा क हाल सब जानत हिन, का वइहें केहू? ए दादा, धान बैठावत के हमरे सवन पियासन वहीं झुराए गए खेते में। अउ पानी एको खेते में ना, वह माटी में ठलवासन माटी में ये जान ले बैठावत बैठावत हमरे सन के गांठ पकड़ ली, लेकिन बुढ़िया ना कहिस ला लेके जाई, एक ठी धुरपाला बिस्कुट दे दिए, पानी दे दी, पानी पी के तनी पानी पी ले बेटा, जुड़ार होइ जाए। अउ लक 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 घाम चमकत रहा है कि पूछो ना। वही दिन से मैं संग कहि दियन कि जाब ना, लेकिन तोहरे मुँहे पे भौजी आवे के पड़ा। हमार अम्मा कहीं जा चली जा, पतोह बहुत नीक बा बेचारी, कुछ कहि जा सुन लिया तुरंत। यही के मारा आवे के पड़ा, नहीं तोहरे खेते में सन लात ना धरित लात। आ तौने पे देखो, ना ललका आई, ना गोबरहा काकी आई, ना और जेका जेका कहे रहो केहू आइस, सब जान गए बाटे। ए बहिनी, का बताई हो, का बताई बहिनी तोका, जब हमरे साथे ऐसे करता है तो करे होइहें बहिनी, हम तो रहे ना मौके पे। आए तो लड़े झगड़े तो कुछ ना कुछ लइके अइबे करित। ए बड़की जिज्जी, तोहरे स्वभाव से तोहरे बूढ़ा के, तोहरे घर परिवार के स्वभाव से बहुत फर्क है। देखो जिज्जी, हमरा लाग है पियास, ये जान लिया भूखो लाग बा, पेट एकदम करुआवत है। अब अगर एकाध पाटा और काटे खोए जिज्जी, तो काठी गीत गौनई सुनाओ भाई, तब कुछ होई पाए, नहीं तो आगे बढ़ ना पाउब हम। नहीं, नहीं बहिनी, हई पहाटवा पूरा करवा दियो बहिनी, तब चलो। जानत हऊ, हमइन का जवन बचा कुचा रहे, सब काटे पीटे के परे। गीतिया सुना दिया बहिनी। हाँ, तो फिर सुनाओ बड़की जिज्जी, सुनाओ, कटाई दी एक पहाटा और तब चली। नरम बा हमरे कलाई बलमा धान कैसे कटाई, नरम बा हमरे कलाई बलमा धान कैसे कटाई। नरम बा हमर कलाई बलमा धान कैसे कटाई। अपने बपैया कै बारी दुलारी, अपने बपैया कै बारी दुलारी, ससुरे मा ससुर करत है कड़ाई, बलम धान कैसे कटाई। ससुरे मा ससुर कड़ाई, बलम धान कैसे कटाई। नरमा बा हमर कलाई, बलम धान कैसे कटाई। नरमा बा हमर कलाई, बलम धान कैसे कटाई। अपने भैया जी कै बारी दुलारी, अपने भैया जी कै बारी दुलारी, जेठऊ भरावे हमसे पानी, बलम धान कैसे कटाई। जेठऊ भरावे हमसे पानी, बलम धान कैसे कटाई। अपने नैहर कै बारी दुलारी, अपने नैहर कै बारी दुलारी, समियो करवे निरवाही, बलम धान कैसे कटाई। अपने करवे निरवाही, बलम धान कैसे कटाई। गोरा बदन छाई लग जाई, बलम धान कैसे कटाई। गोरे बदन पे दाग लग जाई, बलम धान कैसे कटाई। भतार काटौलु आ गए। हियाँ गोरा बदन, करिया बदन निहारत यहाँ धान काटे आए हमार माई भौजी लु आ गए। गौनई चलत है खेते में, तबे हम कही अबहिन तक काहे ना पहुँचिन सब जनी। हैं, अबहिन तक बैठी हियाँ मचिया पे, गौनई चलत है गौनई। मोटका भैंसिया गदहिया नहीं के पियल का एक थरिया, तब का यहाँ खेते में गौनई गावत यहाँ बैठी। ए बूढ़ा सुना, बहुत ज्यादा ना बोलो, ठीक है? मचिया पे अगर बैठी है, तू का इतना देखात बाटे कि हम मचिया बैठी गौनई गावत है, तो लिया तू बैठो मचिया पे, और गाओ यहीं बजाओ, हमहू चलो अपने घरे दुआरे, ठीक है? बड़ी आए है तू का मचिया बैठी देखात है, तो यहीं घमम करती तो पता चलत तू का। बैठे बैठे वही घरे में बरबर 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 कैलियो, बड़ा नीक लागत है उहे करे में। तो बैठा तू मचिया पे, हम जात हई, करब घरे दुआरे जतना काम धंधा करे के होए। तो यही घामे में कब से सुबरहिन से आई, खाई थरिया, का कहती नाय खाए दी, एक कवर उहे खाया, उठाए धरवाए दी थरिया, आ तब से काटत हई, आ पूरा खेत अधिया कटाए डारे, आ ऊपर से न एको गिलास पानी का, न दानी का, आ चली यहाँ मचिया बैठावे। ले बैठा तू मचिया पे, जात हई हमरे समान। बहिनी दखिनाही, चला हो बहिनी, चला, बैठे दे इनका मचिया पे, करे यहीं गौनई, बजावे यहीं बाजा। भतार कटैया, कहाँ चल पड़ी, कहाँ, कहाँ? ए पहटवा पोर कह दे तो जाओ। चलो घरे बे बताउब तहार हम। चलो, अब्बे करी तोरे भतारे के लगे फोन। कह दे तू भतारे के लगे फोन, लगाए दियो आग। देखी तो कता कहाँ तक बरत है। करा भतारे के लगे फोन करो, आ चाहे जकरे लगे फोन करो। ठीक है, चली थई हम, तू बैठा मचिया पे, अब अपन बजाओ बाजा यहीं, मिर्दंग नचाओ, नाचा। आजकल के पतोहियन का बहिनी लोग है ना, तंचो सहक क्षमता नाहीं है। हमरे सबन का जमाना रहा है, सास चाहे जवन कइ दिया, ससुर चाहे जवन कइ दिया, लेकिन मुँह फेर के जवाब नाहीं दियत रहे हैं। अब आजकल के पतोहिए हैं, त लियो, एक बात बोलो, चार बात सुनो। हैं, तोहरे सहक क्षमता हुए तो सहो, और नाहीं तो करो जवन करे के हुए तू। सहे नाम का कौनो चीजिए नाहीं रहि जात बा, का जनी का महतारी बाप सिखाई सिखाई पठवती हैं आजकल के बिटियन का ससुरे। न सासुर में अंतर, न नैहर में अंतर। हाँ, ई बात बोले, चार बात चहेट के चल दिही। अब हमार मन कहे काटी, और मन कहे नाय। हैं, अब करी तो भतारे के लगे फोन, इनका कुछ आउब तब बा इनका अकल ठिकाने लागे। खाए खाए के ना पेटवा नाय फूल गए बा, दिमागो पे चढ़ गए बाटे मांस।